हाँ। छोड़ ले बाटे तो का सुनौते बाटे, आए दू जने। नहीं ता सहुरवा देखत ही, बतावा, गाँव भरे में सबसे बड़की चोट्टिन तू ही नहीं है। ए, हाथ कैसे लगाया तू? अरे तबे हाथे लगा, ये भाई मरबो कर, ये जान लिया। ई घरे में घूमा, यही में नौक ला ले बाटू, का खोबू इनका? इनका जौन हुआ रखे, अनजवा गल्ला हुआ खइये और का, मैं का खइये? ओसी इनके पेट भरे? मेहरारू कबो अनाज गल्ला खाए ना पेट भरत, बिना सोना चांदी पहिने। सब जने उठ उठ चल देत जइहे घमौनी ले, चली साफ सफाई हम करी, खटिया उड़सबो न करिहे, उहो चली उड़ासी सब जने का। दिमाग खराब कर डालत है। का बाटे? तोरे के हम तनिक धनी पाती न चुइए रहे, हमरे बूढ़ा चटनी खवासी बाटी, कहीं जाओ नहीं कि हम तोड़े आवा जाए, तोड़ ली तोरे के। जा तोड़ ला, लेकिन थोड़े लिहू। ए, का बोरा भेले, थोड़े ले, चटनी में कितना लगबे करे, तो उतना लगबे करत है। कौन भरोसा, ढेर ले लेबू तो, लेकिन थोड़ के लिहू जा। तू तो ऐसा का करते जैसे हीरा मोती राव का सेज के रखे बड़ू, पातिन तो आटा है। पाती ये बाजार में खरीदा जात हो। का मतलब हम बाजार जाए खरीदे हैं? अरे, अरे, बगल के मने के एक दूसरे के काम आवत हैं, ठीक बा? ठीक है, जा ले लेना, हम का रोकत ही, जा। चलो। चल। अरे, का बाटे? ई बताओ, ओका का करे जो ना धनिया खेतवा में भेज दे है, धनिया नोचे बिना। अब कहा लगी, का करी? अरे, एकदम दिमाग उमाग सही है तो है, बतावा, और जात ही जो ना ते हउआ एक सब उचार लेती, चुरा लेती है, उ चोट्टी नहीं है। तो तू रोक दे होता ना, हम का है बतावे फिर? हम का रोकी बताओ कि अपना भेज देबू लबलबाई के, हुआ जो ना ते पता लाग धनिया ना है, वो जो ना ते लहसुन और मूरी गाजर सब उचार लेंगे जोन जोन बोए। हमका मना करे ना होते, जा। हाँ, अब हम जाई मना करे? खरीद के लाया तू वो। हाँ, उहे निहार के अपना नैना मुझे दे दो, तुम झुलाते चलो। तो जाए हमरे खेते सब पाती जो ना खोद लग जाए, और हम चली जो ना ते खरीद के लाई, हमरे तनी रुपया बाढ़ी है कि हम उनके ताई इतना जांगर खुर्च बीन के ओका तैयार के है, खर्चा के है। तो का हमका इतना सुनावत हा? तो का करे भेजू तू, हमसे ना बताए पाऊ कि हमरे भैया इहाँ बिगड़ गए, हम का? हम कहे ना, हम मना करे ना जानी तो ना जानी। ना जानी, चल के उनका जो ना हरक दे कि खेते में से निकल जाए, ठीक है? हाँ, चला। हाँ। कितने महंगे बिया है, कुछ पता है तोहका? बताओ तो यार, ले चला जा, 100 रुपये के 100 ग्राम देंगे, 1 रुपये के 1 ग्राम बिया है। बताओ, इतने महंगे के ले आए, जो ना हम बोए यही देखत ये कैसे खोटत यहाँ वो। चला देखी कितना नोचे बा। कितना नोचे? अब बिना पूछे अगर हमसे केहू खेते में लाओ तो मार दे, दांत टूट जाए। हाँ। ए चटकीला, तू केसी जो ना ते पूछ के धनिया के पतिया खोटत यहाँ है हमरे। ए भैया ने बिट्टी पूछे है, ये इतना खोटे वही। अरे इतना खोटे ही बतावत यह जो ना ता सबका रोज का कारबार हो गया है। जब देखा मुँह उठाए चली अबू धनिया के पाती नोचे, हेमा हम जो ना ते बिया डारे, खाद पानी सींचे, हेमा मेहनत लगाए, तोहरे सब बिना बोए ही कि अपने बिना हम। ए भैया, धनिया के पाती नहीं, कोनो हीरा मोती ना हो। अरे भैया, मुरियो उचार ले हैं, कहत नहीं है, ये नोचे ही बस। ये इतना, ये भागा पहले। ये टमाटरवा, मटरवा गिरा था सब। सब का दिन सब मारे हम उचार डाले, चला निकला ही। ए भैया, हम घरे से लेके आए रहे। अरे, अगर घरे से लेके आए हो तो हमरे काम का करे तो तू? ये बोले कि इनका का, इनके सुना। आई देखत यार, टमाटर तोरे यहाँ। सब ले ले भाई, सब। एको ना दे इनका। ए भैया, ई चटनिया पीसब तो टमाटरो काम लागे ना। नहीं, हम तोहरे बूढ़ा का जो ना टमाटर के पेड़ लगाए है, धनिया बोए है, मूली बोए है, बतावत यहाँ है। जब देखा उठाए चली अब धनिया के पाती नोचे, कहीं बताओ टमाटरो तोड़ नहीं लगे हाथे। और का? अरे हमके वो बिना धनिया का अकेल का चटनी बनत है, टमाटर लागत, लहसुन लागत, मरचा लागत, हमके सब आरी बगल बलाई लेत ही। हाँ, नहीं, तोहरे ताई तो हम जौन अच्छा बेका करे ही, हमरे तो मुँह पेट नाई बाटे, हम खाए पिए नाई जानी, बतावत यह। सही कहा था भैया, अब इनका नोचे दिन तभे जानी है। हाँ। छोड़ ले बाटे तो का सुनौते बाटे, आए दू जने। नहीं ता सहुरवा देखत ही, बतावा गाँव भरे में सबसे बड़की चोट्टिन तू ही नहीं है। ए चोट्टिन कहे ना, बता देते ठीक बा। नहीं का कही तो का? पूछ के आए हैं हम। पूछ के आए बाटू जो ना धनिया के पाती खोट तू देखत या मूरी, टमाटर और लहसुन के पाती, धनिया के पाती, वो देखा हाथे में ले आए इतनी कि इतना हम नोचे यही। और ओका जौन आटे अचरे तिरे लुकवाए के रह जात, जना देख ना पावे। बतावत या। त एकत हम हरामजादी के रोकित कि जौन केहू खेत में न जाए देवे। पता भैया, पक्की चोट्टिन यहाँ। ए बिट्टी, चोट्टिन चोट्टिन ना कहू, बता देत ही, ठीक बा? कि चोरउबत भवा, एक ही देखावा। तो से पूछ के आए हैं, नोचे हैं हम। अरे पूछ के आए हैं भैया, का करबू, घरे लूट ले जाबू? तो का बहिनी, हमका घर में तनिक बैठे दे दे, तू ओलरई जगह बनाए ले जा। ए भैया, खरीदती तो पता लागत इनका। फिर पौती नहीं लाए ना जितना लेक होए ना। ज्यादा ठीक बा, तू बहन भाई देखी तुमने दुआरे त खाए परत है कि नहीं, ले ले अपन धनिया के पाती बा और नोखे का धनिया के पाती बा। तोड़ ले, ठीक बा, तब तक बुढ़ऊ का तो छोड़ देंगे। हाँ, जा, जा, जा। आए बाटू। अगर आज के बाद केहू जो ना हमरे खेते में भेजू या देखाई गवा, तो मार जो ना ते तोहरो गोड़ तोड़ देब, जे हिलियो ना उ का। ठीक है। भैया, अब तो ना भेजब, हमका का पता इतना ढेर ढेर नोच ले। बताओ, ई सब नुकसान है या का करब? बताओ, एक दिन में खप गया धनिया के पाती। अरे एकदम से उचार के धाई दी, थोड़ थाड़ हो ना एक। वो जरिए सुचार ले, अरे का बताई रही मेहरारू जात, अगर लौंडा होती तो मार तो जो ना उनके पीठी के बोकला निकोल लेइत हम। बहुत नुकसान हो गया भैया, अब का बताई। अरे राम राम, बतावा ले, मेहनत करी हम, वह निहात गया कि जो नाटे मजा मारे गाजी में ये धक्का साहे मुजावर। बतावा, के से साल केतना बड़ा, हम कई दिन तैयार, कई दिन आए बाटी है जो ना नोच के खाए भी नहीं। चला आज के बाद खेत में केहू आवे के ना चाहिए। बतावा, लइ गए साइकिल के तेली तोड़ दाई। कहो हे बाप। का बाटे? पूरी ठंडी बीत के कह रहा बियाह करा, कबे बियाह नहीं कराया। अरे तो का बुढ़ाई ना जात, बियाह कराए दे, काहे बिना इतना हलबुलान जा? नाही, हमार बियाह करावा, समझत है कि ना? बताओ, हमरे जोड़िया समौरी सबको बियाह हो गया, हमरे ना भा है। अरे ससुर के नाती, सोना चांदी के भाव सुने यहाँ कितना महंग होइ गया है। कहाँ से बियाह कराई? जहाँ लड़की देखी तो कहा थी भैया 5-6 लाख के गहना लागे, तब लड़की हम देब। हाँ तो लाई चल के दे ना। पैसवा कहाँ बा 5-6 लाख रुपया? एक आध बिस्सा खेत निकाल दे। ससुर के नाती तो आउगा खेत में नजर गया है, खाबू का फिर जौन खात हूँ। हम कुछ ना जाने, हमार बियाह कराओ ना, हम भाग जाब घर छोड़। ससुर के नाती बियाह ना कराओ, कराओ जब सोना वोना सस्ता हो जाए, सोना चांदी तब। ना तो है इच्छा बात, भाग जा हमारे घर छोड़ के भाग। तो बियाह है बिना दुबरानी बैठी। हाँ, जात है, आज के बाद अउबे न करब। हाँ, जा, चला जा, नालायक साले। बियाह न होए तो जानता घरे न रही है, इतना जनन के कह रहे ठंडी में हो गया, तो जनन का तो रखा बा उठा के लाग बियाह कही थी। कहते बेटो, सब पैपिए बटोर ले, हाँ? हाँ बाबू, पैपिए तो बटोर ले, लेकिन हमरा बहुत ठंडी लागत है। अरे बेटवा, यही बिना तोहका नया कम्बल लाए बाटे, जोने ठंडी न लागे। तो कम्बल रजाई से ना, अब हमका उस ठंडी लागत है, कम्बल से ना जात है। कम्बल से ना जात तो आज से हमरे लगे सो गया, ठीक है, हमरे रजाई में, तब ठंडी चली जाए तो है। सब दिन तोहरे लगे सोबे, एको व्यवस्था करा। कौन एकवा रे? खुल के ना बोल पावत क्या? बाप से शर्मात क्या है? मेहरारू वाला। ससुर के नाती मेहरारू वाला। अबे बड़को भाई पड़ा बा, हैं? और तोहार चली छोटका के बियाह कर दी। अब वो ना करिए शादी तो हम वैसे बैठे रही फालतू है। अरे ससुर के नाती ही बिना और सिया के घर छोड़ के कहीं जात, हमके जा। हाँ तो ना करबे तो जाए है ये। ए साले, बियाहवा करे में पैसा लागे, सोना चांदी कितना महंगा है पता है? एक खेत बेच दे, सबके हो जाए। अरे साले, हम खेतवा बेच के तोहार दुनिया के बियाहवा त कराई देबे, और ओकरे बाद पता लाग बियाह कई के लाया, उनके पता लाग नथुनी टूट गया है, पायल टूटा है, झुमका टूटा है, तब कहाँ से बनवाबू? इतना वो सब तो हेडेक रहा है, हम ओका कह लेबे, तू बियाहवा कराई दे बस। करे बाटू, इतना भाव आकाशे चढ़ गया है सोना चांदी के, और रोज तोहार मूड़ फोड़े होई घरे में अंदर अंदर। No, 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 no. खरीद पाए बाटू, साले बियाह में तू दुकान बाटू दुन जनी। हाँ, तो इतना खेतवा का करबे? एक खेत बेच दे, हो जाए सबके शादी, जौन आटा, तू आराम से बैठ के पतोह खाते खा। अरे भगवान, no, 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 no. नजरिया है, साले, कमा धमा के सोचा, कमा धमा, ओकरे बाद बियाह तो हम कराइन देब दुजनी के, तब तो ही घरे में बैठी है दुजनी। केकरे बिना कमाई धमाई, मेहरारू रहे तो कमा धमाबे। अरे साले, तो तोहन दोनों को खवा पिया ना दे बारे, जौन बियाह भूत चढ़ गया है तोहन दोनों के। हमको ना जानी, तब के हमार ठंडी बीतत तक शादी करा जाए, बस हम ना जानी। अरे साले नालायक, चल पहले साले काम कर, चल। हाँ, कमवा तो करा करा मारिन डाला था, हाँ। ससुर का नाती बियाहे बिना दुबरान यहाँ है। ए भगत, अरे दम हो तोरे बाहरे निकला, तोका बताई। का वा लौंडे, कथा का चिल्लात है? चिल्लाई ना, बतावत है, तोहार लौंडा का करे है, मारे बा, हमार नाक कटाए दे बा। कहाँ तोहार नाक कटाए देबे, तोहार नकिया देबे खड़ी नहीं है। फार ना बोला भगत, नहीं भाई, हाथ उठ गया, बता देत ही। ए, काक लौंडी, तू हमका आए बाटू हाथ उठावे? अब भाई निचवा सुबह तक तो एक कुबरिया छांट देब, इहो जान ले हा। अरे बताओ, छांट कैसे छांटबे बताओ, तो हम चाही ना तोहका बापो पूतो छटवाई दी। बतिया का हमारे बापो पूतो के? कोनो चोरी ओरी भया का तोरे घरे, जौन हमरे घरे आया शक करे? चोरी ना है भाई बा, तोहार बेटवा हमार बहिन भगाई बियाह कैले बा। अब जौन आटे तोहरे ऊपर चलते पुलिस केस करे, तोहरे बेटवा के ऊपर। अब दोनों जने चक्की काटा ना पिसवाए ले ना जेल में, तो हमरो नाम चोन्हर ना है। हाँ, तो बाबू आशीर्वाद दे। गोड़ जिन छू, पहले बता दो, गोड़ तो जिन छू, दूर जनी। ये का आवत या? ए, हाथ कैसे लगाया तू? अरे तबे हाथे लगा, ये भाई मरबो कर, ये जान लिया। एक बात सुन ले। हाँ, का सुन ले? पद में तोसे होई के बड़ा, समझता है कि नहीं? बड़ा नहीं, लुगार भा जौन आटे। तोका सबके ना, ऊ करम कह देता है सबके, तू सब गांव देश में न रहे लग गया। अरे जा यार, हमका टेंशन नहीं ना, कोर्ट मैरिज कराए है, समझता है? कोर्ट मैरिज का तेल ले देखा, तोका सबका देखाओ भी नाच ना नचा दी तो हमारा नाम चोन्हर ना है। अरे तोरो सही नहीं है भाई, बाका का जुआ मा। चुप रे साले, चिल्लात बाटे इतना। अबे गलती के बाद ऊपर चिल्लात क्या है? कहते बेटवा, अब जौन कहन, जान ला, गलत कहन, नीक कहन, ठीक, अब लेकिन तू जिन गलत करा। नाही, का गलत ना करी, बताओ, गाँव समाज में हमारी इज्जत नाई ना हो, ऐसे करिए गाँव देश के मनई होई के, गाँव देश में बियाह कर लेंगे, कौन इज्जत पानी तोहार रही है कि इनके ससुर के? लड़ ले, दूसरे लड़ ले, फिर। लड़ ले, सब करामात तोहरे या। हाँ, हम ही कह रहे जान तो तोरे बहनी जा भगा के बियाह कर ले ना, ऐसा बताओ, बता। हाँ, शुरू से जौन आटे अपने लड़किया बच्चा कस बस में ना करे, अब जौन छूट दे गया है, ले भोगा। का भोगा बा, जौन कहन जान ला। हाँ, तो मुँह रही ना के ना, अब फालतू बटुर गया, बोले लायक मुँहे ना बा, चोरावत हा, मेहररुआ खान। अरे अब गलती के यहाँ चोरावत है, तोहरो बहनी गलती करे है यार बाबू, तो उनकी तरफ चला जाता है। उतनी गलती है तो है बहनियों के बा, जितना हमारे बेटौना के बा। अरे वो तो अबे जान ला नादान, यो का बहला फुसला के लाया बियाह कर ले बतावता। हाँ, हाँ, ऐसे बतावता जैसे। अब पूछ लो उनके मर्जी से के है कि ना। अरे रह दो, तो हम जब पुलिस लिया कब तो बताओ। ये गड़बड़ है बाबा। फरमम सैनिय तोहरो चोरिस भया है। अरे साले, हाँ बाबू। कम से कम बाप का तो अपने बता दे हो तू कि ये करे जात ही, साले नहीं के। तोका बता देते, हमका बियाह थोड़ी करे देते। तो साले, का करे के बताओ, का करे के बताओ, का करे के बताओ, हैं? त का दिक्कत है, तो आप फिर बियाह होई के वहाँ पे तक गहना होना है, रतरा गहना अब लगबे ना है भा। हैं? सोनवा चंदिया इतना महंगा है, अब देबे नहीं है भा। बाद में जब होए रुपये बनवा दे। हम ही बनवाइन देब ना साले बुढ़ाई जाए। साले तू कमात हमार बनोबू, हम बनवाओ। ई घर में घूमा, यही में नौक ला ले बाटू, का खोबू इनका? उनका जौन हुआ रखे, आ अनजवा गल्ला हुआ खइए, और का, मैं का खइए? ओसी इनके पेट भरे? मेहरारू कबो अनाज गल्ला खाए ना पेट भरत, बिना सोना चांदी पहने। बनवा दे बाप फिर, हाँ? साले हम ही बनवा देबे। एक काम कर, तू घर में चला, तो हम निपट के आवत है। अरे यार बाबू, शांत रहता तू तो और बमच जाते हैं। अरे तो कहे रहे तोहार बियाहवा कराए दे, तनिक सोनवा चनिया सस्ता जाए। अरे इतना ना जा। सोना चांदी का जरूरत है दे का? तो वही कहा था ही, कोनो जरूरी ना है ना। साले नकियत कटाए लिहा, हमका बिरादरी से बाहर कर दिए तो। क्या यार बिरादरी से बाहर कर दे? गौना वाले। गौना वाले खवा दीजिए तनिक दो चार पूड़ी और का। साले तू इन सब झेल्या, ठीक है ना? कौनो बात नहीं। और तोहार छोटकउआ भाई करवा, वो भी आए बिना परेशान है। साले तू ही हुक सिखाए हो ब्या। हाँ, हम तो कहबे करब कि जा बियाह कर लिया। साले कहे बा, हम झगड़ा करब बाबू, तू झगड़ा करया, तब दू जने के बियाह होए। No, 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 no. साले नालायक। चल, चल, चल।